अतना रोज करब रहे, कई रोज रहि गए, 10 तारीखिया का है, 2-3 रोज रहि गए। अब की पता नाहीं लग कि का भौजी हमार हमरे ताईं भेजवइहैं। और भैया नाहीं आए अबहिन तक, पता ही नाहीं चलत है कि का अब की, अब शायद फोनो नाहीं आवत हमरे भौजी के, का लिहिन हमरे ताईं, अब की पायल लिहिन कि बिछिया लिहिन, सर सामान लिहिन कि नाहीं लिहिन, पता ही नाहीं लगत है। लाओ फोन मिलाई देखी था, पता करी। हेलो, हाँ नमस्ते भाभी। राम राम भाइयों। हाँ, ठीक बा। और बताओ का होत है? बढ़िया, हमरो बढ़िया है बहिनी। अरे शायद तक खरीदारी खूब चलत होए। अरे भैया, का का लिहो अब की भैया अपना ताईं? अपने ताईं पूछी, अब हमरे ताईं पूछी, तो कहीं कुछ लेले नहीं। नाही भाभी, कुछ नहीं, कौन बा ना, लड़कवा ही है, कहा थे मामी फोन में उनका ना। अब भाभी का का लिहो, करो तो 2-4 दिन रह गए हैं। वीडियो को आगे देखो, डाउनलोड करने का सही तरीका आगे बताया हूँ। अच्छा। अच्छा, फोटो खींच के भेजो अपने जीजा के मोबाइलिया पे, तब देखब। हैं? और का लिहो है? अब सब सामान ले आइबू लागे? मेहंदी वेहंदी सब ले आइबू? अच्छा, मेहंदी लगवाए पार्लर जाबू? अच्छा, एबरो बनवाए पार्लर जाबू? तो जौन तोरे ओकरे बगलिया जौन बिटिया बनावत रही, का नाम रहे ओकर, सदुआ, वो अब नाहीं बनावत ब्रो। अच्छा, ओकर बियाह होई, हाँ, तब चली गई बना। और हमरे ताईं काव काव लिहो? अब के हमार सामान वामान भेजवेबे ना कि तुहे लड़कवा का, वो निनकना कहत रहा कि मामा ना आए है मम्मी, कुछ लाई गए चीजी उजी। अरे हम कहें जाए दो भैया, कौन जरूरी है, झउआ वैसे घरे धरा रहा थे। तो बेकार। हाँ बहिनी, का लिहो है? बिछिया? पायल? अच्छा, सेट है। ओका कौन जरूरत रहा? का करे इतना पैसा खर्च करवावे लागी है? अब हम देखो रक्षाबंधन पे आन नहा, और दुई ठी साड़ी दिहो रहा, निनकन एक कपड़ा लत्ता दिहो रहा, तो कौन जरूरी रहा दिए के? हाँ, और का, फालतू खर्चा ना किन करो, जानियो, फालतू खर्चा वर्चा ना निक लागत वागत। हाँ, हाँ, ठीक है भाई, जीजा तोहरे गए दुकाने पे, हम यहाँ कारोबार करत रहे, तब निनकना आवा कहेला कि बाकी मामा ना आए मामी, तो हम कहन, "हाँ भैया, मामा ना आए," तो हम कहन, "लाओ देखी भाभी का करत है।" हाँ, अच्छा भाभी, जाओ काम वाम कर लियो, हाँ, तो बाद में बतियावा जाई। हाँ, ठीक है। हाँ, नमस्ते भौजी। हाँ, नमस्ते। पायल लीनी सेट है और बिछुओ है। का तो इनके 1300 के साड़ी तोहरे ताईं लिहन है। हाँ, मतलब अब की भौजी बहुत खुश ही हमरे ऊपर। हाँ भैया, पायल है, साड़ी है। अब बताई बूढ़ा का कि हमें नैहरे से कितना आवत है, कितना कुछ।